रख। ए भैया, चल, ए। जेबे में रख अपने। हमहू खिलावा। अरे यार, तोके ना खिलाई, तू बहुत खराब लड़का है। हम बहुत सीधा लड़का है, खिलावा। तो बेईमानी करत है बहुत, हट। के कहा है आपको बेईमानी? कवन कहा ले लड़के बेईमानी करी? हाँ। नहीं तो आज ना होई। अच्छा, तू बेईमानी करत है, एम बेईमानी करत हो ना। पैसा राजू, बहुत पैसा बा राजू, बहुत पैसा बा। हाँ। जा तू निकला यहाँ से। नहीं, हम खेला। अरे तो यार बहुत खराब आदमी है, जीत जाते भाग जाते, हार जाते जो अरे राजू, खेल लेते। ना इधर इतना होता। आज एकर ले यार, हमने चार मिला ही खेल लेते। चार मिला खेल ले, पाँच जनिक ना होत। अरे यार, तू यार ज्यादा वैसे। खिलावा राजू हमने। पाँच जनिक ना होत। ए, अरे का रे चावा? अरे कर की बिया? अरे सारे दोनों मिला करे रे। अरे सारे दोनों तीनों लड़का चारों बैठा है, तोने सियान होए होए। ससुर रहा गोड़ खेल, करे तोने ताश खेले कौन कहे रे? हाँ? का तोहार इजाजत ले खेली? इजाजत? अरे तो सियान है, तो ज्ञान बुद्धि बताओ चाहिए, लड़कियन के लेके ताश पढ़ाई लिखाई करवाओ चाहिए, तोने सारे मारा था गाँव न गोड़ी ना होता थी। अरे अभी टाइम पास करत हई। टाइम ससुर ये कसुआ रही टाइम पास करे बेटा। और का करी? देखा कैसे देखत भाई, ये आई गया क्या हुआ? हमरे गाँव में हाँ। पूरे जिला में हाँ। सबसे ज्यादा हम पढ़े हैं। पढ़े? काफी पढ़े हैं, आज पत्ती फेंकत है, पढ़े हैं। हमारा दू ठो लड़का है। आ है, तोहरे लोगन ना है। हम 44 तक पढ़े हैं। पढ़े हैं कबो? कबो पढ़े हैं। दू दू लड़का हमारे। हम खेल लगभग। तो ये का पगलान है यार? पगलान का है, ये देखा यार, तोने रोज रोज ये नौटंकी करता, लड़का लेके सियान था, तोने है, तोने ताश खेले चाहिए रे। आए? सारे तैना, आई बात की बिया ससुर, मेरा लड़का खाए बिना मरा था, ले लो, सरऊ लगना है, गड्डी बेटा। ज्यादा ना, लटवा कह दे बेटा। लटवा कह दे। हमारा दू लड़का है। अरे, हमारा दू लड़का है। एक मिला रौनून बा। तोरे दू लड़का है? हाँ। यहाँ बा? हाँ। निवरा दा। यहीं बैठा। ऐसे, हाँ, देखा, देखा, देखा। बैठा, बैठा। तोरे ये तो ऊपर है, ऐसे नाचा, नाचा, चला ऊपर। काहे गोदिया भाई बेटा एक थे। हाँ, बोल। तोरे दू लड़का हैं? हमारे दू लड़का हैं। का करत हैं उन्हें? अरे, अक्सर इन्होंने बैठे कहने में, वकालत करवाए है। कानपुर में सर्विस करत है, एक मिनट बुलाया है, तो कहे, "भाई, जात है, 7 लाख रुपया ओकर कंपनी देत बा।" आहे ना, तू ससुर लेके ताश खेलत है, जिंदगी खराब करना होता कुल मिला के। सारे पागल है, क्या काम करते हैं? आज के बाद अगर ताश खेला, गड्डी फूट, तो कौन आए रे, कौन लेके आज गड्डी? हम लेके आए हैं, मार, मार तो हम। यही सबसे बड़ा यार ऐसा लड़का है कि तो क्या हमने सब जाए पाई जेकर, ए भैया के लिए काहे सब ये देखो, ऊपरा चढ़ा आवत है यार, तो ना। अरे बैठा राजू, तू बैठा। बड़का तोहार रहमुन रहा था। हाँ। और छोटका? छोटका कहा था, एक नौकरी लाग गए ओकर, 7 लाख रुपया दे दे। अररिया इंटर कॉलेज में नौकरी लाग बा। अररिया इंटर कॉलेज, तोहरे तो ये आई अररिया इंटर कॉलेज। ये तो तू अररिया इंटर कॉलेज हमें दिखावत है। बहुत तेज करे हो। बहुत, तब आज ताश खेलत है, बड़ा तेज करे है ना? अरे यार, बहुत नौकरी हो, जो 7 लाख रुपया महीना दे। वो नौकरी? बस। ओ, ए बाबू। ऐसन बा? बाबू। गोड़ धरत है। चाचा गोड़ धरती, बाबू, गोड़ धरती। और साथ तोड़ ना धरब। काहे? बेचारे ताश खेले थे ना। अरे बाबू, अरे कैसे गिर गया बाबू? अरे, यही, यही, यही क्या हुआ? यही हमारा हथवा बांध दे। अरे, रात को निकले कैसे? तो कैसे मार दे, हाथ तोड़ दे। ओके, छोड़ा राजू, बहुत खुशखबरी बताओ थी, बहुत। हमें नौकरी लग गया हमार। हैं? हमार नौकरी लग गई। नौकरी लग गई? हाँ बाबू। देख ले, ये कहे रहे लड़का कि मेरा नौकरी ज्यादा वाली जाए। और 7 लाख रुपये महीना जल रहा था। अरे, मेरी माई, 7 लाख। पहले ही बतावा, हाँ? ये कहाँ लड़का हो? हाँ, ये हमारा लड़का। ओ राजू तो कल हम लोग सब ताश खेलत रहा। हाँ? करे? अरे, हम्मा कब देखे थे? अरे, उ ताश ना खेला, ओकरा गड्डी ना पहचान ना आवत। ओकर ताश ना, हाँ, तब 7 लाख रुपया मिलत ना, मैं सारे छोड़, मैं पैसा ना। हाँ। लेकिन पैसा बा ना, हमें पैसा दे दा, हम जा जाना। और आ जाए टिकटवा हो। हाँ, एकदम। आ जाए, पूरा आ जाए। बुलाए से। ए भैया। हाँ। ऐसन कर, कछुआ से ले जाई छोड़े के। ठेला बाटे, पहुँचाई दे। ठेला, ठेला? ए, जे, पैक, पैक करा, दे, दे, पैक करा, लेकर। ए बाबू, पैसवा रखा, तुरंत। अरे, पैसवा हम ले आई, जब आप जल्दी कर फटाफट, जल्दी कर, छुड़वाई जाई। ए, तनी छोड़ी यार, तनी ले जाओ, छोड़ी दे। ये लकड़ी बैठा है, हम बहुत तेजी छोड़ी थे। हाँ? हम बहुत तेजी छोड़ दे थे। कछुआ छोड़ दे? ई का? अरे, ई का है, मैं ये हो गया, मैं कैसे? अब एयरप्लेन। एयरप्लेन? सही बात, पढ़े लिखे होता, कुछ बुद्धि, एरोप्लेन होता, एयरप्लेन ना हो। ए, ना। ए बाबू, हाँ? आशीर्वाद दे, चली। अरे, एकदम आशीर्वाद पूरा है, आशीर्वाद है, नीचे से अरे, लेकर ऊपर तक। आशीर्वाद मतलब पैसा, हैं? पैसा। तो कहाँ जात है भैया? रैमून जाते, रैमून। अरे भैया, रैमून कहाँ बा? राजू, हमारे पिछवा बा। अरे भैया, तो वहीं जात है। ए, पिछवा कहाँ बा देखत है? रैमून यहीं रखा बा। अरे, हमरे घर पिछवा बा। अरे, चल, तोरे घर पिछवा बा। जवन करत है, तो हाँ। दूसरा कैसे तू समझे है? लड़का कितना पढ़ाए है? बाबू, लेट हो, जल्दी करा, जाना, फ्लाइट के समय बा। अरे, एकदम। रुक जा। कितना बाकी पैसा? कितना रुपया दे? अरे, जितना ले, उतना कम पड़ जाए। हाँ? अरे, जहाजी, ज्यादा 1 रुपया, 1 रुपया, 1 रुपया। अरे। जहाज से, जहाज से। 100। अगर गोड़ रख रे, गोड़ रख ले, चीना, गोड़ रख। हाँ, गोड़ रख। जेबे में रख ले, कौनो चोर उचक्का काट ओट न ले। बढ़िया संभार के ले जाए, जेबा बना काट ले। चोरा के अंदर वाले जेबा में रख, अंदर। और दे दे रस्ता खर्चा। हैं? रस्ता खर्चा 100 रुपया और दे दे। चुनवा देता काहे में? रख ले, अंदर रख ले, अंदर रख ले। चोरावे वाले जेबा में अंदर डाल। अच्छा, अच्छा। ए, अरे ना, ना, ना। हाँ। अरे। वो ना वाले फिर। हाँ? चल, हम डाल ले। चलो, अच्छा, ठीक बा, आशीर्वाद दे। हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। अरे, हमार ना रखबे का? बाहर लेवे लायक ना बा। ऐसे का बा, हमार ना रखबे का? अरे, हम बड़ा हई। बड़ा है, ओकर का मतलब है? तो हमार ना रखी है? का ना रखी? गोड़। तो गोड़ तोहर का, तोहर गोड़ रखी है? गोड़ रखत रखत, हैं? 10 दिन बाद हमने फिर आई, पार्टी करे बा। पार्टी? पार्टी हुई ना? अरे, एकदम जम के पार्टी हुई। चल भैया, चल। चाय लग। अरे, अरे, अरे। काका। नमस्ते। नमस्ते। चक्कर उक्कर आवत बा? हैं? आइ के ऊपरा गिर जात है यार। कहाँ से कहता ससुराल लिया के चला रे? बैठा पहले। तो हमने सराय ना जात रहा, 10 दिन ना गोर। तो हमें कहाँ जात है यार? चुप रहा। पहले बैठा तू। हैं? बैठा। एप्पा। एप्पा का करे बैठी? बैठा राजू पहले। हाँ, बैठिए। एप्पा हम बैठ जाती है। अरे यार, तै बता, कैसे मत लगे है? सिनारी चौक ना पे वो मुड़ जाई। हैं? देखा तो लकड़ी फाड़ के मुड़ जाई, बैठा है, बैठा तो ही मुड़ जाई चेंगरिया। क्या बोले? अरे ठंडी इतनी पड़ा तो मुर्गवा खियइबा? हाँ? मुर्गा? तब का? अरे सारे 10 दिन बाद कह रहा तूने आज एक चपक तेरा मुर्गा खाए। अरे ये एको दिन ना सबर होत ए रहा। चाचा, हाँ? इतना दिन से तू कह रहा ना, हाँ। बर्दाश्त ना होत रहा। अरे यार भाई पैसा वैसा भेजे हो तब तो हमें खियाई, कहाँ से लेके आई हम? पैसा तो ले आज बोल। हाँ? अरे हम कहाँ मिला ले है, थोड़का बहुत है। थोड़ा बहुत है। अरे यार, अरे भाई, हाँ? थोड़का ही जरूरत है भाई। बस एक खंबा। खंबा? हाँ। चल यार, अच्छा तोहने जुगाड़ करी थे। बाजारी चली? बाजारी? हाँ। हाँ, बाजारी चला। अच्छा। फ्लिपकार्ट से मंगाइला। बाबू, गोड़ धरती। आइए। अरे बाबू, का करी? जौन कंपनिया वाला बुलाए से ना, जान लगे सरवा कत्तो खोज ना है, सगरो खोज ना मिला ना है हमें। और 3 दिन से वैसे जान ला भूखा पेट वैसे रहे बाबू। पार्टियों में चली गई। अरे, तो के सारे इतना पैसा दे रहे हैं, के तोर सक्सेस हुई, फिर कहाँ से पैसा लेके आए, केहू से मांग मांग के लेके आ रहे? 1000 रुपया दे के कहा था कि ये 1000? और का? अरे ससुर, 1000 का वहाँ 20,000 लागी, जात रहा है। यार, का बताओ यार, कि हम का बताओ? अरे नहीं बाबू, ऐसा कोनो काम ना, बजाना, ऐसा झूठ बोल, बजाना था ना, इन्ने सारे जुआ पाती खेलत हैं कुल। तोहार कसम, लौंडिया बाजी कर। नहीं, वैसा लड़का ना हो। ए, रुक जे, और कहीं पता कर, फिर पैसा दे तो फिर चला जे। भाई, एक जगह फार्म भरे है। अच्छा। अगर आ जाए ना, तो जान ला, बहुत बढ़िया है, का पता न मिल जाए। हाँ, तो फिर बाबू ही देख, जल्दी दिलाओ, तुरंत बताओ, पैसा हाँ। के काम कल कावत है। हाँ, पैसा पे एकदम चिंता मत कर, जितना जाए उतना जाए दे, लेकिन अच्छा। काम होए। कौन वाला फार्म भरे, तेल चटाई वाला? तेल चटाई वाला ना भरे, तय सारे कर दे ऐसन काम, तेल चटाई, लड़ चटाई दोनों कर दे। अरे यार, ए, जानो तोहार हम खातिर है, तनका हम तोरी नहीं थी। अरे तोरी ना नहीं, अब तो तोर और मत, और रखी पारी जाए, तो आराम से फर्स्ट क्लास जोन है, और रहे, ये बात ना। डाले है, तो प्रोमो डाले ही। हाँ, ए दादा, हाँ? वैसे तोहार लड़का बहुत बढ़िया बा। का बा? अरे तगड़ी नौकरी हेरत बा। अरे तगड़ी का यार, ही जिधर भाग भाग जात बा, चला आवत बा। अब रखी पारी जाए नंबर है, और एकदम नौकरी जब तक कई मत ले 5-6 महीने, तब तक आए मत। अरे घर में घुसा मत। नहीं करब, जात ए नहीं करब। हाँ? बताओ, 7 लाख महीना की नौकरी ना करे, हाँ। कहीं 14 लाख वाली ना खोजत बा। अरे यार, बड़ा देखत है कितना मोट वोट के रहा, दुइये दिन में सुखाई ये, हैं? बेचारा एकदम भटकत बा। वैसे तोहार बड़का लड़का ठीक बा, हाँ। छोटका तो मान ला बढ़िया कमाए के सोचत बा, देखा ओकर कहानी। नहीं, फिर अब एदौकी पारी जाए तो रही ना सेटिंग बन पावत। मतलब हमने कैंसिल होई गई। कैंसिल ना है, एदौकी जाए तुरंते तोने के हम फोन कई बुला ले। तुरंते हम आए, तोने के, हाँ, तुरंते। तुरंते, तुरंते। जहिया गए वहिया पार्टी हुई। हाँ, वहिया पार्टी हुई। और ना देबा तो फाड़ दे तोहार। हाँ? टंगारी लकड़ी, लकड़ी फाड़ दे तोहार। लकड़ी हमार ना है। हाँ। लकड़ी उनकर है। चला ठीक बात है। बाओ, बाओ, बाओ। ए दादा, ए, पैसा दे दा। हाँ? पैसा दे दा, माई मांगे से। पैसा? हाँ। अरे यार बचई, पैसा हमरे पास बा ना, हमार लड़का जाए वाला, जाने? ओही बिदा पैसा रखे है तनी, और चला जाई, ओकरे बाद भेजी होजी, काहे तो पैसा दे दिए। दे दे ना जाए। अरे ना बचई, ये रुपया ना आए पे, देखा यार, जात पे। जा, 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 पैसा दम जाई। हैं? दे जल्दी करा। हाँ, ये एकरे बिदा पैसा रखे, पैसा हमरे रहा के मना ना कर, तोरे माई पता है। अरे, देख, यार, पैसा आने आए, कहाँ से पैसा दे दे। अब मैं लेट होगा, देखत है। अरे, पकड़। कितना दे? 1000 रुपया होई। 1000 हो? हाँ। 500 रुपया दे, कहते 1000 हो? अब्बा, 500 रुपया है? और का? अरे, 100 रुपया और पकड़। दे। चाय पानी पी ले। देखा ले बाटे पैसा तो बचा। अरे, ई भैंसिया बियान बा, ओके चोकर ओकर लावे का? आशीर्वाद एकदम मटकी पारी ऐसा अंदर जौने के हमार कल्याण हो जाओ, तोहरो संग संग, ठीक हो? हाँ, एकदम फुल आशीर्वाद है। हाँ। हाँ, अबकी पारी एकदम नौकरी पक्की हो जाए चाहिए। अरे बाबू, अबकी पारी अइबे न करब हम जा। हाँ, बहुत परेशान हो जाते हैं, पैसा लगाओ तो लगाओ तोहरे पीछे। जा, जा, खुश रहा, एकदम टाइम से गाड़ी पकड़ ले, एकदम। वो हबरवा पकड़ ले मेलवा। तब न देबा? हैं? तब न देबा? का न दे? पैसा। अरे यार, पैसा ना, बाद में ले ले भाई, लड़का ससुर जात बा, तो हम लोग गोरका आदमी पता न कहाँ, कहाँ चला आवत हमरे घरे। जाते तो नहीं पता चला कि फलाना के बेटउआ जात बा कमाए। वही सारे 2 मिला आए, हमें ना जाए पात। आते चपक पड़े। अरे, कहीं आगे यार खड़ा हो। ओ यार, ससुर हो ना। चाचा। बाबा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पलटिया दा। हाँ? पलटिया। पलटिया? हाँ। हाँ, यार, तूने कहे है कि जो, मतलब, दोनों दिन जाई, वही दिन पार्टी दिए। हाँ, तब हमने बात किया है। अच्छा। कै रुपया देई? 500 रुपया। ए, कै मतलब, हाथ में लगाओ करता है, जाने? 5, 5, 5, 1500। हाँ? 1500? 200 पकड़। 200 पकड़। ए, का, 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 रे, पैसवा अपन। अरे, यार, हम लेते हैं। 200? 300। 300। 400। हेलो, 500 ये। अब जा, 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 जा। 400। का 400? 400 है? अरे, 100 रुपया तो पकड़। 100 रुपया ही पकड़, 100 रुपया रख ले जेब में, तेल पानी भी जा। अब जाके अपन पार्टी उर्टी करे, अब दोबारा हमरे घरे मुर्गा मत होने, बताइ देते। चल भैया, आज तो पूरा जुगाड़ बा। हाँ, जुगाड़ हो गया। अब आया मत भैया ना, अब आया मत। अब जा, 500-500 रुपया दे दे तो हम लोग के। अब जा, हाँ, अब मत आया, जा। एकदम, एकदम। जा, जा तो हम लोग एकदम परेशान कहीं ना, जा। हाँ, जा, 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 खुश रहा, जा। ससुर लोगन पार्टी लेवे बिदा आई गई है घरे। हाँ? ई कुल हमारे फैला बा, ई कुल न कहिए कि करवाए उरवाए दे। पार्टी लेवे बिदा चला है। पार्टी दे दे बाबा, तो लग गया जात बरई मुन। बाबू पाला की। और ठीक है? अरे एकदम ठीक बा रे, तै जात है, फिर चला आवत है। का करी बाबू, गए तो जाना कंपनियां बंद हुई है। हाँ? कंपनी बंद हुई बाबू। कंपनी बंद हुई है? हाँ। अरे, तो जात है, दिल्ली जात है, बाऊ 10 लाख देत बा, अब बम्बई जात है, इतना देत बा, और उतना देत बा, भाग, भाग, पैसा डाल लगाई, और सारा कुल गिन देबा। भाग घर चल। हम झूठ बोला सही? अरे, झूठ का बोला था? तोर ये रमना रे, बचाई से कल से 6 महीने से जात है और चला आवत है, जात है, चला आवत है। तो बाऊ जात है, ससुर लगन। हम जात ही कमाए भी जात है ना। कमाए भी कुछ ना जात है। तो हम लोग का सिर्फ ना, एक जने ससुर कहाँ रही। दादा, ए, हला पैसा बचा रहा, 200 रुपया हमने बचा ले रहे। नमस्ते। 200 रुपया बच गया है, के रख ले। अरे यार, बड़ा समझदार है तूने, एकदम हिसाब किताब करा। प्यार में। हाँ? अरे, ए, ए, ये तो ठीक बा। समझाओ यार। का समझाई? ए, तूने चाचा। कहत रही है कि हमार लड़का बड़ा नीक बाटे। में पढ़ाई करे। अरे नाही, ससुरा जाए के बा, हफ्ते में पता न खाए पी के चला आवत बा। जात बा खाए, किराया भाड़ा, ए, ऐसे नुकसान जात बा हमार। बाबू गुस्सान है, तो लोग विश्वास करा, सही में गए, अरे बाबू, तहार हमार बहुत मजा लेत रहे, हम बैठ के ताश खेलत रहे ना, कहा तो आई चाहवा है, हे आई चाहवा है, थोड़ी चटला है, ये बतावत रहे ना। का? बहुत बढ़िया। अरे, हमें का पता, हम, अरे, बढ़िया का ओकरे अंदर में झांकत है, पैसा मांग मांग ले जात बा, का करत बा, का ना करत बा? दूसरे का हाथ में बड़ा निक लगा। अरे यार, बचाई, अब का करी, दूसरे का हाथ में निक, हम तो कहे हमार बहुत बढ़िया है, पूरा गाँव बढ़िया, लेकिन अरे, तू राजू शोर कहीं ना होता, कहा था कि हाँ, सही कंपनी बंद होई, कंपनी बंद होई, तो समझ में आता तो। अरे, पैसा बार जाते तो बार तो कंपनी बंद हो जात रे। हाँ? पैसवा लग जात बा, अरे खाए पी के वही समय लगे तसलिया पे से चला आवत बा, का बताऊ, पैसा का। ई सही कहत रहा कि जाके पैसवा लड़की पीछे उड़ावत है। हाँ? यह हिसाब से भाई, ऐसा कोनो बात ना भाई, झूठ बोले से नहीं। झूठ बोले से कहत रहे, तो हमरे दांत ये झूठ बोलते, लेकिन चाचा झूठ ना बोलिए, देख ला, ये कान भरत हो। अब्बा ससुर, हम कुछ बोलत हई, तब हमने धन धनैया ऊपर चढ़ गई है। अब एकर मतारी बोली, तो का सारे ऊपर चढ़ गई है। भैया बोलत के बोले? हाँ? हम मतरिया से ना बोली, तू हमसे बोलते ही ना बा। रोज अब ये भैया निर्बकार पूरी जिंदगी कमाए है, तो हम लोग के शादी ब्याह करे, सब कर कई दे, निपटाए दे, अब कब कब सहारा बना, अब हमार सहारा जात है, चलावत है। ए बाबू, सही में देखा, फिर ऑफर आया, देखा, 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 पढ़ा, देखा, देखा, यहाँ देखा, देखा, इनकमिंग दिखावत बा, मतलब बुलावत हो इनकमिंग सर्विस देके देवे हमें। का बता, तो पढ़े लिखे हैं? ई हम पढ़े, हम बतावत ही ना, देखा, इनकमिंग माने आना, अच्छा, हाँ, आना, इनका माने आना। मतलब हमको बुला रहा है वो। कौन बुला रहा है रे? ये ससुर इंग्लिश बोला है, बुला रहा है। पैसा 1 रुपया नहीं देब हम, 1 रुपया नहीं देब हम। तोहरे पीछे पैसा दे। ए बाबू, पैसा दे दे, देखा मैं बुलावत है। हाँ? बिहाने, बिहाने हमार बात जाने। तो हाँ ससुर, पैसा ना, घंटा ले ले पैसा। हाँ, पैसा लेबे। अरे तो अब तै कहीं मत जे, तोके बिदा हम मुर्गी पाल देत हई। और रोज तै मुर्गी का अंडा देवा फटाफट। अंडा हम नहीं बेचब। अरे अंडा बड़ी फायदा बा, एक दिन में चार अंडा एक मुर्गी देई, वहीं से लेके आई दुबई से बढ़िया मुर्गी। और ये कुल का तोरे सारे तो अब लाई तो बकरी ओकरी बांध देई, तो तोरे बस कमा ऐसे बात है, हमार जिंदगी बस काम पे तू पैसा दे दे। हाँ, बाहर लगा ही पैसा दे दे। बस पैसा दे दे। पैसा 1 रुपया नहीं दे, पैसा 1 रुपया नहीं दे, पैसा ले आ।